हाँ छेदी काका, नीक के बनावा हो भौरी। हाँ, यहरी वहरी पलट दिया बढ़िया से, तौने कच्ची न रहे बीचे ऊचे में। हाँ, एकदम चटकोर बनक चाही भौरी, एकदम तगड़े में मस्त। अरे बनवारी बेटवा, तू भौरी के चिंता ना करा, भौरी तो हम यस बनाए दियब, खाए लेबा त मुँह चटबा। लेकिन चोखवा कैसे बने हो, ओकर कुछ जुगाड़ उगाड़ लगाए हा कि नाय? अरे कैसे बने बच्चा, कैसे बने? हाँ, कैसे बने बच्चा, कैसे बने कि भाटा बिना चोखा कैसे बने? टमाटर बिना चोखा कैसे बने? कैसे बने बच्चा, कैसे बने कि भाटा बिना चोखा कैसे बने? अरे छेदी काका, तू आलू भाटा के चिंता ना करा, हमरे घरे में बा आलू भाटा, चुलबुला के माई कह दे है बनावत बा चोखा। अच्छा अच्छा, दुलहिनिया बनावत बिया चोखवा, तब तो बढ़िया बा। और का छेदी काका, का हम ऐसे फालतू में बैठा है राजू टाइम पास? आज मूड बनि गा बा भौरी चोखा खाए के, तो पूरा व्यवस्था करे है। अब बढ़िया बा बच्चा, बढ़िया बा। अब भौरियो तैयार हुए वाली बा। हाँ तो हो छेदी काका, अबहीं कुछ महकी सोन्हान सोन्हान भौरिया। आज दाब के आज भौरी चोखा खाए के बा, हाँ, खाना वाना ना बने आज हमरे घरे में। हाँ, आई जा, जा हो भैया, तोहरे सब जेका भौरी चोखा खाए के होए, आज जा बढ़िया बम्पर व्यवस्था करे है। अरे भौरी चोखा खाएंगे, ठंडी का मजा उठाएंगे। कहो काका। हाँ, भौरी चोखा खाएंगे, ठंडी का मजा उठाएंगे। आज बना बा मूड़ त भैया खूब दबा के खाएंगे। अगर कोई रोकेगा हमको, उसको खूब गरियाएंगे। भौरी चोखा खाएंगे, ठंडी मजा उठाएंगे। हाँ हाँ बनवारी बेटवा, आज तो मजा उठाइन क बा भौरी चोखा खाई के। हाँ तो छेदी काका, जल्दी जल्दी भौरिया होवावा हो, चोखा तैयार होए वाला होए। हाँ हाँ बनवारी बेटवा, भौरी हुए देर ना ना, बस 2 मिनट में बस तैयार होइ जाए की। अरे चुलबुला के माई, ए चुलबुला के माई। हाँ, का है? अरे चोखवा बनाइस कि नाय अबहीं? यहरी भौरी तैयार कर देहे हैं छेदी काका। हाँ हाँ बनावत है, बस 2 मिनट लागे। हाँ जल्दी से ला चोखा बनाए के, यहरी भौरी रेडी बा। लावा फूंकी थोरी के हो, अचिया लागे तब बढ़िया से होए भौरिया। हाँ, फूंके रहा छेदी काका, बहुत बढ़िया से फूंका था हो तू तो। अरे भैया, अब चूल्हा फूंके के हमें 80 साल का एक्सपीरियंस बा। हाँ, जब से बियाह भा बा तब से चूल्हा फूंकत हई। अच्छा छेदी काका, यार तू तो बहुत बढ़िया काम करता है, बहुत पुण्य कमाता है जाना। माने परे काकी का मतलब मानत है बहुत मैं। अरे बेटवा, हम खुशी से ना करी थी कुल हो, कुल मजबूरी में करे के परत, का बताई, डेर बा मेहरारू केतना। बस एक्कै दाएं हमें मारे रही भैया हमार मेहरारू, जवन जवन बेलना भाई मारे रही कि का बताई, तब से भाई हमार चुरकी सोटा भइया बा, कौनो कमवा करत जुटरते करी दीद भाई डेर के मारा, का करी। हाँ? का बताई, बियाह कइके जान लिया हम बहुत पछतात हई बेटवा। अरे छेदी काका, तू ही ना अकेला ना आया, हमहू हई वही ग्रुपवा में, हमारा उहै हाल बा हो छेदी काका। अरे तब्बे कही का महकत बा इतना बढ़िया सोन सोन। भौरी तैयार करता हो छेदी काका। अरे बनवारी भैया के अकेले अकेले भौरी चोखा गांठे के प्लान बनाए हा हो। हमहू के एक दाएं कहे होते, हमहू मिली मार कइ लेइत। देखा आएगा सार हवा। कौनो बात नाहीं, टाइम से पहुँचिन गा है, अब खाए के तो मिलबे करे। देखा, यह खिस्सा सारे का और बढ़ि गा जाना, अब मजे से खाए के ना मिले खूब ढेर के। हटा हो बनवारी भैया, हमको बैठे दिया। अरे वाह बनवारी भैया, बहुत मस्त तत्ता बारे हा। आहा, मजा आई गया, अबहीं तो ठंडी दूरी भाई। बहरवा केतना जाड़ा हुअत बा, हियाँ आए के बाद जाड़ा वाड़ा सब गायब होइगा हो। अरे, ई का गंधात बा हो? भौरिया तो ना जरती बा? हाँ, तो हो छेदी काका। देखा हो छेदी काका, नहीं तो बरी जाए भौरिया अपने सब का। अरे, नाही हो बनवारी बेटवा, भौरिया तो ना जरती बा कोली। बढ़िया तो बा अबहीं। तब का इतना बिकट गंधाए लाग हो? हो, भौरिया ना हो छेदी काका, ये सार सुखवा गंधात बा। अरे सारे सुखवा कई दिन से ना नहाए है रे? अरे भैया, नहाए तो रहे ना वही पिछले सालिया। ए सारे, तब्बे तो कही सारे एक साल में एक दाईं नहात ही, तब्बे तो कही कि अवते भरे में सारे का गंधाए लागे तना बिकट। हाँ हो बनवारी बेटवा, ई तो सार जैसे सारा मेघा गंधात बा। अरे मोरी मैया हो। ए छेदी काका, रोजे हमरे साथे रहत है, उठत बैठत है, त नाय गंधात रहा, आज तुहें गंधाए लागेन हम। अरे भाग सारे, जा, जा नहाए का। जा रे, भाग, भाग, भाग सारे सुखा हियाँ से, जा सारे नहाए का, अब बताओ भौरी औरी खाइस। अरे नाहीं बनवारी भइया, हम ना जाब। हाँ, तू बहाना बनावत है, तोहरे सबकी हमें पठाई दिए नहाई का, यारी भौरी चोखा गाँठ के बैठ जा अकेले तोहरे सब। हाँ? अबे ए रहा, हाँ, भौरी चोखा खाए बिना जाब ना। ओ तोरी ऐसी तैसी सारे, बिना नहाए सारे कुछ नहीं है खाए के मिले। रह जा सारा, घरे ना जाबा नहाए तो अब हम तो दवाई करत हई। अरे चुलबुला के माई, चोखा वोखा छोड़, पहिले एक बाल्टी पानी ला तो ठंडा ठंडा। आ एका सारे सुखा का स्नान करवाई आज। अरे बनवारी भइया, रहे दिया पानी वानी, हम ना नहाब ठंडी में, नहीं मरी जाबे, इतना तेज देखा ता ठंडी होती बा। अरे सारे, हम रोजे नहाई, हमरे नाई ठंडी जोड़ी पकड़त है, तोहरे नहाए सारे तू मरी जाबा। अरे भइया, पानी वानी से हमें बहुत डर लागत भइया, नहावा या ना हम आई। अब तो सारे तुमका नहाउबे करब, हम जरूर नहाउब। चुलबुला के माई, ला जल्दी पनिया तो एक बाल्टी। अच्छा लावत हई। रुक सारे रुक। ओ तो छेदी काका, पकड़ा सारे सुखा तो। अरे भइया। हाँ, हाँ, पकड़ा हो बनवारी बेटा, पकड़ा, सारे के का सुखा नहाइन दिए के बा। हाँ, छेदी काका, आज एका सारे के नहावे के बा। अरे बनवारी भइया, अरे भइया, नहवाया ना हमें भइया, पानी से बहुत डर लागत है भाई। डर लागे सारे, चाहे जवन लागे, आज तुमका नहवाए बिना रहब ना हम। अरे ला यार, चुलबुला के माई, पनिया ला जल्दी। अरे के आए यही ठंडी में पियासा होई गा बा? अरे दुलहिन, पियासा ना, नहुआसा बा सुखवा। आज एका नहवावे के बा। अरे भौजी बचाए लिया, जबरदस्ती नहवावत है बनवारी। अरे बचाए लिया, नाहीं मरी जाबे ठंडी में, देखत हा केतनी जोर के ठंडी होती बा। आहि रे मोरी मैया रे, चुलबुला के बापा, ई जबरदस्ती काहे सुखे भइया के नहवावत हा? ए चुलबुला के माई, सा नरक कई देबा एकदम। पिछले साल सा नहाए रहा, ओकरी बाद साल भर में एक्को दाईं नहाए ना, न देखत है केतना जोर गंधात बा। जब से आए बा एकदम नरक बूड़त बा। यही की वजह से पूरा गांव गंधात है सारे। अब एकरे आरी बगल बैठे से इतना बिकट गंधात बा, तो पादत वादत होए तो 2-3 दिन तक पूरा गंववा गंधात होए। अरे लावा दुलहिन, पनिया डारा, आज सुखवा के शुद्धिकरण कइ दिया जाए। आवा चुलबुला के माई, ला, डार पनिया सारे के ऊपरा। अरे भौजी, पनिया ना डारियो, ना डारियो। अरे जा सुखे भइया, काहे इतना डरात है? पनिया से नहाए से का तू मरी जाबा? आवा चुलबुला के माई, ला, डार सारे के ऊपरा। लावा दुलहिन, नहवावा सुखवा का आज। हाँ, रही जा छेदी काका, रही जा। अरे नाहीं भौजी नाहीं, अरे मरी जाब हम। अरे कुछ ना होई सुखे भइया। अरे मजाक ना करा, ठंडी में मजाक ना करा भौजी। हाँ, चुलबुला के माई छोड़, पनिया छोड़। ले लिया सुखे भइया। अरे मोरी मैया हो। अरे मोरी मैया हो। अरे बनवारी बेटवा, ई का भवा हो? ई तो सुखवा ऐंठि गा। हाँ हो छेदी काका, ई तो सारा हिलतौ डुलतौ नाहीं ना। ओए रे मोरी मैया, सुखवा मरी तो नाहीं गा। अरे राम हो, ई का कइ दिया गा हो छेदी काका परे सब। अरे बनवारी बेटवा, मजाक मजाक में सुखवा के मार डराए यार तोहरे सब। अरे मोरी मैया, अब का होए छेदी काका? तू तो पकड़ब रहा, तू जाबा हमरे साथे जेल। अरे भगवान, अब का होए? भैया, अब आगे का होए? एका जाने ते बिहान एका दूसर का पार्ट देखत जाया। हाँ भैया, भाई स्टोरी खतम नाहीं भई बा, तो जात जात भैया वीडियो के लाइक करत जाया और शेयर कर दिया जाया। बिहान दूसर के पार्ट में बहुत तगड़ी कॉमेडी बा, तो देखे के ना भुला जाया भैया।